यार, पेशाब बहुत तेज लाग है यार, का बताई, बहुत तेज लाग है। भैया जो, का भैया आफत किहा हो, बताओ यार, पेशाब करत तोहरे आफत किहा रहा तो। अच्छा, अच्छा। बड़ी तेज पेशाब। पाँय लागी बाबा। का चाहत हो तोहरे, आय? या का चाहत हो तोहरे, आय? पेशाब उसाब नाहीं करे देबे हो? हम तो जानी, हाँ? तोहरे के मुँह तक हो। हाँ? नलके उनके फट गए, चाहत हो पंडित महाराज मर गए? ये चाहत हो? हमार सदिया की कराई मर जाओ। हाँ, तो सदिया करे हैं तो देखत ना है कि पेशाब करी तो वही आवत हो, पाँय लागी, पाँय लागी करत हो। पेशाब लाग हो। नलकिया उलकिया फाटा जात है एकदम से, छोटी नलकिया उलकिया फाट जाए इससे पेशाब। अरे दादा। ओ, कहाँ रही रे, कहाँ रही? तो हियाँ, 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 मने हम पेशाब करी थे, तो अगवे आइ के हमरे कूद पड़ी सी। पेशाब वसाब न करी, मर जाई। तू ये संदरान हो रही है, बैठ गए हो, हाँ? हम रही, हम बैठा हैं। हाँ। हाँ? हाँ, सही है ना है? मुरहा बना हो। मुरहा ना मुरहा हो, तोहरे कट्टू मुरहा हो, हम जानी थे तोहरे सब का। मुँह तो हाँ? अब मुँहते तो जाइत है। तो मुँहते ना रोकी थे। हमारा मतलब पेशाब हमरे इतना तेज लाग है कि नलकिया फाट जाई। हाँ। और ये लोग अगवे कूदत है। हाँ, इनका सबका उरो नहीं देखात है। के हुआ हो? अरे अरे पेशाब का करब यार, तू नरक किया हो। अरे तू बुढ़ाई के एकदम से तोहरे तनिको लाज लिहाज नाहीं है। वो तो जरूरत पड़ा तब आए हम। का जरूरत पड़ा यार, ये जरूरत पड़ा है, जरूरत पड़ा है। देखे तो पंडित जी पेशाब करते थोड़े देर रुक नहीं पाए हो। हाँ? पेशाब की चाहे तो पंडित महाराज मर जाए। पेशाब के जो हम चाहित है मर जाए। तब हम का देखत है, पेशाब करत है, आयो है वही में है, तू कहा तो पाए लागी। कमवा लाग तब आए न। कौन काम है बताओ, ऐसी आओ बताओ, ऐसी आओ बताओ। दौड़त दौड़त परेशान कर एक तो हमार वैसे पेट फूला है पेशाब से। के जानी कहाँ तू चला जात हो, हेरे कहाँ चला जाए? तो हमार जजमानी है तो हम जाब 72 जगह जाबे। हमें जौन है, हमरे ओकर लड़को के शादी आए रहो के दिन धरे के है। तो दिन धरे के है तो ही पेशबो करत में हम दिन धई दी। अब भैंसिया नहीं लागे थी, वो 3 दिन से तो भैंसिया नहीं लागे थी तो घर आइबे तब देखबे कि यहीं से देख लेबे। अरे तो देख लियो, वो लोग आइ गया चक्के, और उनके ऊपर ना गुस्सा था, हमरे ऊपर गुस्सा था। तब तुम्हारे ऊपर गुस्साने नहीं है कि हमार तो नली एकदम फटा जाता पेशाब से। हाँ। अब आयो है कहा तो पंडित महाराज पाए लागी। ये तो ई कौन बात तो पहले किया, तू आशीर्वाद तो दियो। अरे तो पेशाब करत में, पैलगी करत में आशीर्वाद नाहीं दिए के चाही। तो नाहीं गुस्सा के चाही, तोहार रोजी रोटी हुए। रोजी रोटी हो, हम ले आए हाँ। रोजी रोटी अबे हो। रोजी रोटी बनाए हैं। अब और का हो, अब भाग जाओ, नहीं तो अब हमारा भी झापड़। हम भाग जाओ, हाँ। हम भाग जाओ। हम ई तोहरे लोग देखत हो, ई उल्टा रीत चलत है तोहरे सबके। अब दुनिया भर बजाए हो, तोहर गोगवा जो मुर्गिया काटत हो, वो पूछा रहा केतका खाए। अरे राम का हो, मुर्गी वाले के यहाँ तोहरे लोग वह खायो है, वह जानत हो, वैसे सबका जोरे हो, पंडितों का जोरा तो वही मा। अरे पैसवा तुमसे मांगत है, खाएन हम है। क्या पैसवा मांगत? है जोन काटत है। तो ओका बलाई लायो, हम अइबे घरा तोहरे। तो बलवायो। हम कह दियन, कही से हाँ, हाँ। ठीक है, ठीक। और ठीक है, हम अइबे घरा तोहरे। ठीक है, अच्छा, पाए लगे। हाँ, जियो, जियो, जियो। बताओ, वो लल्लनवा आई गए, वही मा पेशाब करी थे, चार जने होई गए, वही मा पेशाब करत मा हमरे आफत किया है, पेशाबो नाहीं करे दियत हैं। यह देखो, यह कौनो मरि गए, यह देखो, के जानी कौन हुए। हेलो। काका पाए लागी। जियो भैया जियो, यही टाइम अब तुहैं फोन करे रहा। हाँ? मने काहे, मने अबहीं 1:30 बजा है। अरे जा भैया, हम कचाई गेन है आज, अब हमरे पेशाब के नली फाट जाई। हैं? काहे पथरी उथरी होत है का? पथरी ना है बच्चा, पेशाब करे के हैं। अरे कही तो पाँच छह लोग आए, जैसे पैंट खोल के बैठी थे तैसे आके पहुँच जात हैं। हैं? और वही समय पर तुहू कौनो, तोहरे साथ कौनो दुश्मनी तू अदा करत हो कि जैसे बैठन तैसे तू वो यार फोन लगाए दियो, पेल दियो, सब गड़िए मारे कुतारू हो पंडित के। ओहो, मने अभी ये कुल काबो हमें का पता, हम तो वीडियो कॉल तो करब। अरे तो वीडियो कॉल नाहीं लगाया है तो यही में पंडित ना, यही में नाहीं करे चाही बच्चा। ओहो, सासू के रिश्ता तो है ऊपर जाओ काका, मने अच्छा तई बताओ बच्चा, जल्दी बताओ, तई भर हमें पेशाब करे के कई ले दियो। बतइबो कुछु? अरे, का बताई, कुछ ऐसा बात बोल दियो। तो बताओ कुछु, का बताओ, ई तो भाई जल्दी बताइ दो, जल्दी हो, नाहीं तो कहो तो घर ही चला आई। हम तो मारे फोन किया ना, हाल चाल लेके यहाँ। अरे हाल चाल ना भैया, कौनो काम हो तो बताइ दो भैया, एकदम से हमार हालत बिगड़ा जात है। तोहार हालत का बिगाड़ा जात है, मने अब तुम्हें जौन करे के तौन कइ लियो। अरे तो हम तो कर ही जाइत है, लेकिन अब जौन बतिया होए, तोहार दिल के कौनो बात होए तो बताइ दियो हम्मे। नहीं, बात कौनो ना है, हाले चाल के लिए हम। अच्छा तब रखो यार, रखो फोन, हटाओ, काटो। एक तो कुछ बात हो यार। ना काटो फोनवा, बताई, कटबो? ओ, ये कुछ आवाज आ ना काटो, रहा जो हम अपने काटे दीत है, तोहरे सबका बताओ तब्बो नाहीं तोहरे लोग। चलो, अब केहू के फोन ना उठाइब, ना केहू के कौनो बात सुनबे। हैं, कचुआए दी। ये सारे तो और कचुआए हैं। हाँ, हैं? पेशाब नदी किनारे है, परेशान हो गए हैं। के जाने कहाँ धस गए। अरे पंडित, गोड़ में मुँह दिया तू। कहाँ का हो वहीं तक के हो? अरे यार, दिमाग ना खराब करो हमार। तू कब्बे नहीं बहुत ज्यादा दिमाग तोहरे खराब कइ दिहो। हाँ? एक तो हमरे पेशाब लाग है, केहू फोन करत हो और तोहरे आवत हो हमरे पेशाब में यहाँ सब। ई बताओ, हाँ। तू पेशाब करे ना आया हो? तब का करे? तू डर छिनरा हो, छिनरई करे आए हो हमरे इलाका में पंडित। चला जानो, खैर ना होई राम राम बच्चा, ई का तू कह दिहो, अबहीं तक हमें पेशाब नाहीं करे दिहो, अब छिनरो बनाई दिहो। छिनरा तो हइये हो यार, हाँ। आधा घंटा तू मुँहता था। अरे तो भैया हमें मुँहते नाहीं देते हैं, सब बारी बारी आवत हैं तो का करी बताओ? क्या नहीं मुँहते दिया तू है? अरे अब सभे तो हम नाहीं मुँहते दिया था। तू छिनरई करे आए हो बस। अच्छा भाग जाओ बच्चा, भाग जाओ। तू छिनरा पंडित हो। अच्छा नाहीं भाग्यो, नाहीं भाग्यो, नाहीं भाग्यो। अब हम गाड़ी लेके चलित है। छिनरा ने कोई इल्जाम लगाए दिया था सारे को। हाँ, कि छिनरा बनाए दिहिन कुल हम। अब भैया चलित है, ये लड़के ना हमें पेशाब करे दे हैं और ना कुछ करे दे हैं। अब चलित है, ये छिनरा बनाए दिहिन, काव बनाए दिहिन।